अरे, कहाँ बाटे? हाँ काका। अरे सारे बहरवा उहे कई दिन बचा है, चला कार्ड वार्ड दइ आई। हाँ, हाँ काका, चला, चला। चला, जल्दी चला, गाड़ी निकाल, चला। हाँ, हाँ, चला, गाड़ी बहरवा खड़ी है, चला। और गौनो में दइ आई यहाँ कुल। हाँ, गौनो में पहुँचा दी, नहीं, दो तीन दिन बाकी है बल्कि। अब बूढ़ा के? बूढ़ा कार्ड वाला पहुँचे, चला, पहुँचा दी। चला, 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 दइ आई। हाँ, चला, गाड़ी बहरवा खड़ी है। चला, स्टार्ट करो। बैठो काका। चला, देखा तहा, समय नाय बचा बाटे। आ घरे मुँह सो गया बा। 5 लीटर पेट्रोल डाल रहे हैं। अभी मजा आएगा ना भिड़ू। चला, पंचाइन बैठी है। लागत ना। कहा सबे के यार, कौनो काम में हाथ ना लगाए, कहीं नहीं सकते, आवा। और दादी? हाँ भैया। का हाल चाल बा? सब ठीक है बेटवा। चला, कबो सभ्यता सीख ले। और? और सब बढ़िया है। तबियत पानी भले बा? तबियत ठीक है बेटवा, ऐसे चलत बा लटर पटर ऐसे। का भवे, नहाए खाए ना आया है का? नाही बेटवा, अबे नहाए खाए ना, यही कि जब पाई तब तो खाई। हमरे घर में बियाह परा बा। हाँ। हम कहे चली तो ओकर नेवतवा देहे आई। अच्छा। आएंगे सबके भरोसे रहे, सोवा था घरे में, बतावा अबे तक। हाँ बेटवा, बहुत जबोने घूमा बस वही तो है ही। का करी? इनकर सब यही काम ही है। का बा बेटा, ना पतोहिए ना घर में का? बाटे नहीं, घर में होई है। अच्छा, का हो? और भैया? सेवा पानी होत बा ठीक ठाक? सेवा का होए बेटवा, सेवा पानी का करी? से खाना मांगत ही, खाने नहीं देत हैं, का सेवा करी बेटवा? अरे तो बेटवा ना पतोहिए ध्यान ही नहीं देत हैं तो, हाँ? ध्यान ही नहीं देत हैं, कब से खाना मांगत ही, देते नहीं हैं। बड़ी दिक्कत है तो। बहुत दिक्कत है बेटवा हमका। बतावा, 12, 1, 2 बज गया, हमें तो खाना ना मिले बा। नाही बेटवा, देबे नहीं बहन, का का करबू दादी, जवनवे वैसे लखा बाटे। कहीं बैठ के कब से। ए भाई, ला, खाना खा। खाना खाओ का? खाए के का चली जा खेते में, निरावे क्या पे लहसुन। का ठीक है? बेटवा, का ले आई है, का अरे यार, खाई? खाना देता बुढ़ापा माता, ये जब फेंका था, जैसे तेरा ही बार है, खाना फेंका जात हो पूरी, वो सम्मानजनक दीन गया था। अरे यार, तो हम महतारी ही, ऐसे खाना दीन जाता। जैसे करम रहे, वैसे इनका काम, वैसे इनका खाना मिले इनका। का करम खराब बा इनकर? इनका करम बहुत खराब है। का खराब है बतावा? इनसे पूछा का करम इनका है। का माई, का करम खराब है तोहार? अब का जनी बेटवा कौन करम खराब है, हमारी यही करम खराब मतलब है करम बेटवा। ये खराब है तो का पैदा कइ दी, हाँ, ना? ये करम खराब है। हाँ, ये पैदा कइ दे इनका बेटवा, ये यही करम। लायक कहाँ है? यही लायक हो तू? रोटी प्याज ये नमक खा, बैठ के तोका हम पनीर ना खियाई बाबू बैठा के, कहाँ नहीं। बेटवा, तोका ही बड़े पैदा के है, ये नमक रोटी हम खाई। ए बेटवा, ये पिजुइया हमारे दांते ना फूटे बेटवा। अब फूटे चाहे जिन फूटे, तोका ये खाए क्या है? ठीक है। बेटवा, का तोका ही बड़े पैदा के है। वाह बेटवा, वाह। हाँ। बहुत अच्छा कर्म करीन जो तोका पैदा करीन। आज बुढ़ाई जाएंगे, ये देखे के पड़त बा। और एक न्याय पूत से अच्छा इनके लड़के ने रहते, तो ज्यादा अच्छा रहते। ठीक है? तोरे लड़कियां, हाँ, तोरो ये स्थिति होए, ठीक है? हाँ, जब होए देखा जाए। हाँ, ठीक है, जब अपने हटे ना, तब समझ में आए। हाँ, तू देख ले हम। का करबू भाई? खाए ले, खाए जल्दी, कोई खेत नहीं रहे क्या है? हम जाते हैं। अरे बेटवा, का देत हा हमका खाए के? ये नमक रोटी प्याज खाई। देखत हा, का स्थिति है इनका? काका, ये पूरा जनते नहीं। ले लिया। काका, ये का लगे तुम्हारी? का रिलेशन में आओ तो काटो नहीं। अरे रिलेशन का यार, गाँव देश को तो रिलेशन होता है, बूढ़ा माई जानता है, बहुत दिन से हमार लगाव है। का लगाव रखे हमारा? अरे उनके ससुर नीच के नाते ना आए, इनके नाते आए हैं, जानता है? जब तक इनके हाथ गोड़ रहा है। ठीक है, वो बहुत कुड़ी मनई है। अरे देखत तो है यार, कौन हिसाब फेंके यार, दो सूखी रोटी और प्याज ये काटे में आया है। घरे जानवर साथे से नहीं करत, माई बाप का। अरे बेटवा, ये बहुत नीक मनई है, हमका बहुत मानत है। पतोहिए का हाल है? पतोहिए भी घर में होए का। अरे, उ कुछ सेवा होत हा करत, का सेवा करे? बेटवा देखत है, पतोह का अपने लायक होए। सूख रूख रोटी बहाय दे है, कवन सेवा करती है हमार? का खाई बेटवा हम, बतावा। ये हमरे दांते फूटे, हम खाई, कई का खाई? का फूटे तोहरे दांते, जानू माई? हाँ भैया। बेटौना तोहार एकदम चंबल घाटी के लुटेरा लागत बा। अब पतोहिया के हमका लागत वो फूलन देवी से कम ना होए। नहीं बेटवा, आज तो वो काका जी बोल रहे हैं, पतोहिया के शौक है ना, डंडा लेके निकले। अरे यार, हम का तोहका का करे, हम तो न्योता दे यही चला और चली। ऐसा मनई दुआरे सारे बूते ही नहीं आई दुआरा ले, वही चला। जब तक ये जियत ये है, नहीं जो ना है, वो है। चला बेटवा। चला हो, चला। गाड़ी स्टार्ट करा। आशीर्वाद दे। जमाना बदल गया है, कहाँ सारे हम बियाह ही नहीं कर पाए।